ऐसे काट लेबे के, जान लो भाई। हट जा गिराओ मेरे सामने से। का चाहता, फिर से रड़ुआ हो जाई हम? रड़ुआ हो जा, रड़ुआ हो जा। लेके आया घर में तान खा रे। लांगा सामान गिर पड़े। चल। पेरू, पेरू। ना तेरे लाल चाहिए, चल। बतावा, एक भाई उहो रहा हमार अंकितवा, ओकर सारे के पढ़ाई पूरा होइ गया, सार चला गया परदेस। और कहिस के सार जैसे जैसे कमाबे और पैसा हम तोहका भेजे जाब। चला गया सार बहरे मजा मारे, और यहाँ हम सरकारी स्कूल में आखिर कब तक पढ़ी हम? बतावा। का बताई, अब पापा हरे गजब हाँ। अब दुइ जने यही त दुइ जने, दुइ आँखी से चितवत हाँ सबे तो। का हो भैया? का भा का? हाँ। पापा कहाँ गए? पापा कहाँ कामे? उहाँ खाद वाद छीटे खेते में, खाद वाद लावे। खाद छीटे का? हाँ। अंकितवा सार कब से गवा हुआ बाहर पढ़ाए? हाँ। पढ़ ओढ़ के गवा कंपनी में पैसा कमात बा, सार कहिस कि भेजब। आ तोका हम बढ़िया प्राइवेट स्कूल में लिखा, 6 महीना हो गए, 6 महीना हो गए, अबे तनख्वाह न पाए। ना पाए हो तनख्वाह, देखबा ना देबा तनख्वाह पाए, दे दे, आए फिर जाए, का करे जाए। का कहिया जाए? तेल ओल लगा ले, तैयार है स्कूल जाया। तेल ओल हम ना लगाओ, हम स्कूल जाबे करब। पापा आए। अरे यार। का पापा? विजय। हाँ। अरे, का छीट दी नहीं, आधी बोरी बची है। गेहूं छीटे गया। पहले हियाँ आवा, पहले हियाँ आवा। का वा यार, भाई? बतावा का वा? आखिर हियाँ खड़ा होवा, बताई दो का। बतावा। आखिर हम कितना दिन सरकारी स्कूल में पढ़ी? अरे यार, तोहार बीएससी चलता है, क्लियर होइ जाए। प्राइवेट में कौनो जरूरी है का? सब कंपटीशन करके सरकारी स्कूल में जाते, तू कंपटीशन कर जा। हम कहती अंकितवा सार कब से गवा हुआ परदेस में कमाए, कहिस कि सार पैसा भेजब, एको पैसा भेजिस? अरे वो लड़किया पैसवा भेजत रहा पहले, अब का भा? तोरे नाम से भेजत रहा, नहीं भेजत का अब? आज 4 महीना होइ के पैसा भेजे। का करता है वहाँ, कुछ समझ में नहीं आवत है। का करता है? तनख्वाह पाए होए, लेट होए, बंद होए, तनख्वाह अम्मी सुन ला, तनख्वाह हर महीना के खाता में आई जात है, सबके खाता में आई जात है। हमका चूतिया ना बना, हम पढ़े लिखे ही। अच्छा ठीक है, ओका हम फोन कर ले, चला। चला ठीक। जा तू पढ़े, देखब हम। चला। ठीक है? ठीक है। हाँ। चला, हम चलते ही, काम करे क्या है हमका। अरे भवानी, तैके उठाए ले। उ चल्लात है। का रे नेवरा, तुझी गाँव कितना लम्हा है? अरे भवानी, पहुँचा ही, पर ई नौरा नौरा ना कहा, घरे आई बाटे। नहीं भाई, घरे वाले का समझिए कि हमका नेवरा नेवरा कहत क्या। अब तू अपन मराठी अपने वहीं रखे रहू, तो घरे ना बोलू, हमको बोले तू बस। नौरा नौरा करे, चला। तुझा गाँव दिसला? हाँ, देखाता, देखाता भवानी, ज्यादा खुशी ना हुआ। दिसला, दिसला, तो मराठी में तो बियाह ही जाता है। तुम्हारा लहान बहाऊ है? हाँ, आहे, बियाह करबू का अपन दीदी से? हाँ, हुआ, चला। अरे, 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 तेरे घर तो पेरू है, पेरू। ए, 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 मेहरा, लांगा सामान गिर पड़े। चल। पेरू, पेरू। ना, तेरे लाल चाहिए कि चल। जबान दे, मेरे सामान रखा कर। बैठा। अम्मा, बैठबू? हाँ भैया। आई नमस्ते। का वाला का बोलत है बैठा। कैसे? हाँ? बैठा, पहले पहचान कराई। का पहचान करी हमका? आई ऊपर बैठा, ऊपर बैठा। है, पैर छू। नको, नको। पैर छू, मम्मी। नको, नको। पैर छू। नको। का नको, नको कहिए? का बेटवा इनका कहाँ से लाया? कावन भाषा बोलत है इनके बोलऊ का कीला है? मम्मी, ता पतोहिया, ता पतोहिया। पतोहिया ये इनके भाषा बा, बेटवा। आ तो छोड़ दे, पर अगली बार से इज्जत से रहू, हमार बेइज्जती ना कराऊ। कह के। पर पतोहिया के पानी नहीं पियावा तनी के। ओका हम बता देते ही कि तुके हिंदी आवत तो कहने बोलते थे। दिमाग खराब कर दूं। ज्यादा ना बोली। ज्यादा ना बोलो, ज्यादा ना बोलो। आवा, आवा। कस भैया? आवा यार, आवा, खुश रहा। ई के या? तोहार नईकी भौजी। ई कौन है रे? तू कौन है रे? ज्यादा मत बोल। ज्यादा मत बोल। मराठी, मराठी नहीं, ये मेरे सर बोलत यहाँ। अरे तो मराठी इनके कौन है रे? अरे तो भैया, हम कहा देखो। तो समझदार तो समझा कम से कम। समझदार आ, समझदार आ। कहाँ से उठा के लेके आए हैं कूड़ कबाड़? दूर बैठ, दूर, दूर, दूर। तै दूर बैठ। भैया। ठीक है? नाहीं तो भाई मार देबे का जान ला। अरे तो भौजी लागल रे, रे करी है। ज्यादा ना बोल रही। तै ज्यादा नहीं बोला, मारा भाई जो मार दे रे, मार दे। आए हाँ हियाँ। रे रे करे आए हाँ। तुम चलो। कहाँ से लेके आया, कहाँ से लेके आया है इनका? अरे भैया, महाराष्ट्र में। ले जा, कहूँ छोड़ के आओ, ले जा। बियाह करे, बियाह करे यार। बियाह करे यहाँ तो घर में रे रे करी, यहाँ ऐसे ना चले। ऐसे ना चले। ज्यादा ना बोल। ए, चुप। तोड़ दे रहा बोला भाई। चुप। इनका समझा दे, जैसे सब घर में बोला था वैसे में बोला है। अरे यार, वैसे बोली है, थोड़ा उल्टा दिमाग के है, समझा दे भाई, टेंशन ना ले। दिमाग है, हमरे आँखी सामने से हटावा इनका। ए, भाग। ना हटब, ना हटब। ना हटब तो फिर रखिए, काट लेबे के जान लो भाई। हट जा, गिरा हमरे आँखी सामने से। का चाहता, फिर रड़ुआ हो जाई हम? रड़ुआ हो जा, रड़ुआ हो जा। लेके आ घर में तान। अरे। पता नहीं का। हम कहा थे कहाँ से लेके आए, कोनो जंगले से पकड़ के लेके आए हैं का इनका? अरे यार, का करी, कंपनी में कमो करत रहे ना, वही कंपनी में मांग के प्यार होइ गवा, ओकरा शादी कैले यार, क्या बताई हम। शादी कैले है, ठीक बात आ सबका है। अरे तो कहा का हुआ, बियाह के रखे रहे कुछ दिन तक, जौन है कुछ के हिंदी में सिखा दे बाटे ना भाई। हियाँ जौन है मराठी बोलते ना, नेउरा नेउरा करते, हमार बेइज्जती करौते और दिक्कत हो जाए। कहा तिबा, का सिखा दे, कटहर सिखा दे, हाँ, कहा तिबा रे रे करती बा। कुछ भसुआ बे। ना करे जाए, जौन घर में तांडव ना हो चाहिए, बता देत ही, नहीं पापा ये तो हम एको दिन रहा ना दे तोका सबे का। अगला तुमके घर ही करवा दे। अब पहले ही बतावा, तू इतना दिन होई के ताको तोका शहर के पैसा काहे ना भेजा? ये सब रासलीला करत रहा, ये सब तू सबे। अरे यार, देखत तो है यार, ये करे बाटे, कहाँ पैसा बचे बतावा? कहाँ करे, का करे? ये रासलीला करत रहा तू सबे हुआँ जाए के। अब तोरे आगे बाटे करे, मगर हमरे आगे करे, हाँ। का करी, हमार बियाह ना करावत रहन, का करी बतावा? कैसे ना करावत रहन है? एको दान सांस ले घरे में केहू से? बात यह है ना, हम हमसे प्यार हो गई यार, का बताई हम इतना जरा। प्यार हो गया, प्यार, बड़ा प्यार करला। हाँ। मार दे मुँहे तो जान ला, प्यार और सब हेराई से। का बड़वार भाई, पहली बात तो देखा। तो बड़वार भाई है तो ठीक है, ठीक है, बड़वार भाई है, लेकिन घर में रे रे करिए सब, आई है तो। ना करिए, ना करिए, समझा दे भाई। पर देखा, हम कहे के कंपनी में काम करते ही, 15,000 उनके, 15,000 हमारा तनख्वाह, तो हम कहे कुछ ना कुछ हमारे इनके मिल के 30,000 हो जात बाटे, फायदा रहा ना, एक ही बार बियाह करे यार, समझता नहीं तू। हाँ तो भाई समझवाई तोका, पापा हमारे भाई तोका समझवाई थी, और उनका जा घरे में उनका समझा जा ठीक से, जा हट जा, हाँ। आ तू हट जा हमारे ठीक सामने से। बगिया तो नहीं क्या? आवत है। बगिया नहीं, पहले जा उनका समझा जा, पापा का पहले, पहले। यहाँ यार। हट, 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 निकल यहाँ से। घर में लइके आए हैं, का नहीं कहाँ से मराठी त का बोलत यहाँ, आला बाला छाछे बाछे। हमहू चलते, देखिए अम्मी चाय हो बनाई कि ना कुछ। ए डोकरी, इधर आ, लौकर लौकर चाय बना। कवन भाषा बोलत यहाँ आया तू, कहाँ से, कवन? ये अंकितवा कहाँ से लेके आया है? इनका पकड़ के कवन भाषा बोलत यहाँ है? इनका हम चली चाय बनाए के पियाई का? तोर सहूर कौन है या हुआ या कौन ये भाषा बोले आया? मेरे दिमाग का वाट मत लगा। का कहू? का बारे तो दिमाग खराब करे, हाँ? का तो दिमाग खराब होत बा? चाय, चाय। चाय बरी तो चाय पियासी बाटू। मन नरक के जाए जब घरे में आगे बाटू तू। ते भाषा ना समझे मिलता बेटा। जेकरा बोरा मारा पे ही करबो। चाय बोली, चाय। चाय जा खुद बना के पी ले। क्यों तो अबे चाय ना बनाए? हक, जा बनाओ चाय, मुंह पीछे जा। फिर तू ले चल बना चाय। जाए बनाओ चाय, हम पिया, हमारे मम्मी पिया, ठीक है? ये तो केहू नौकर नहीं लगबा। आ घरे में आवा, चाय बनावा, खाना बनावा, बना बना खवावा सबका। इसीलिए शहर से लेके आया हमको यहाँ। का तो यहाँ रानी रहू का? और क्या? तोरे की बेड लगा, जा आराम सोवा पे पहुड़ के। तो का माँ लड़के चाय बनाई पिया? ना करो। कहाँ सहूर सीख के आया है ये सहूर सीख के? इनके कहाँ से ले आया बेटवा तू इनका? हम खुद परेशान हो जाती रहा, हम छोड़ देवे का, हम दिमाग खराब हो जाता। हाँ, ना सहूर ना पाती, कड़ो कड़ो काल निकाल, कौन भाषा बोल रहा बतिया? ठीक है, जा अपन काम करा। चला ठीक है, हम जाते। कहाँ है बाबू? बाबू कतो गाँव है ये बेटवा। रुका, हम देखा, जानते खेते गाँव, उनका देखा। हाँ, देख ले जा। का जानी कहाँ से अंकितवा ले आ पाए, इनका हमार दिमाग खराब कइ देहे यहाँ एकदम से। का जानी कौन बोल बोलत हैं, इनका का समझे में ना आता, कड़ो कड़ो बोलत हैं, इनका उर्दू, अंग्रेजी, मराठी बोल डावत यहाँ। का जानी कहाँ गा इनका लाइके बैठा देहे बा घरे में। दिमाग खराब कइ देहे यहाँ इनका। का भा, कथक बलबलात यहाँ? का बलबलात है, का जानी कहाँ के एक ठे जने निकलाए हैं उनका, अंकिता उ लइके आए हैं उनका, का उनके ना सहूर ना पाती, कहत हैं चाह बनाइ के पियावा, हम उनका चाह बनाइ के पियाई? कहाँ बा अंकिता? हाँ? कतौ निकरा है, गा है बहरवा। और केका लिया के आया है? एक ठे का जानी कहाँ से मेहरारू लइके आ, बियाह हुआ का, कौन का अंग्रेजी भाषा बोलत यहाँ, मराठी का बाटे, चाह बनाइ पड़े बढ़िया, ये का बाटे, कौन बढ़िया? अच्छा, चला ठीक है, भाई हम देखा था ये, बुलावा सबका। ठीक है। मारे हैं, भेजा खराब के रखे दिए हैं। यार जानू, तू यहाँ तनिक बोल दे, रिसिया जाबे तुरंत। ये तोर बरे का लेके आवा, तब मनपसंद चीज अमरूद। खाए ले, खाए ले। खाए ले, तोर बरे लेके आवा स्पेशली हम। उठा चला घरे। ले, ले खाए ले सामने। का हो अंकित? का चाचा? हम सुने यार कि मराठी लेके आया है। ए रे बुढ़वा, ज्यादा बोले जी। तोका ससुर ये मेहरारू नहीं मिली है? ए बुढ़ऊ, ज्यादा बोलबे ना, उठा के दाई मारा भी। हमरे खिया से मेहरारू नहीं है। ए चाचा, जानता है? तनी समझा कोशिश कर, लव मैरिज है, लव मैरिज है। अब हाल में लव मैरिज ना जानी, तू भाई अपन समझा, जा, तू झेलबे। ए रे बुढ़वा, हमारे घर में क्यों आग लगाता है? चुप महारानी, चुप, चुप, चुप। चुप करावा, सेवक साहब, ज्यादा ही जा। चाचा। का समझा ले नहीं, का वहीं पटकब ना। पटकब, पटकब करके तुम्हारे पूरा आप ना खा ले गुस्सा ना, घरे में दिखावटी में करी थे इस तरह। देखा ना। का हो? तू आया पिछवाड़ी ले गंगा अमरूद खियावे? मेहर गुलामा सारे। अरे। ज्यादा ना बोल। तै ज्यादा जिन बोल, मगर जब से आता हमारे एकदम भेजा खा ले है तै। बात नीचे, नीचे, जवानी नीचे। चलो, तो होंगे नीचे कह दे। अरे भाई, हट जा बे। झगड़ा ना कर भाई, झगड़ा ना करा। क्या बात है भाई? का बात यहाँ देखा तहाँ बापा लेके आए हैं इनका। ये रेडी तरीके से बात कर दी है। समझा इसको बुड्ढे। ए, चुप रहा। मुंह तोड़ दे। का कहा दिया, हम घर से निकल जाई? एका समझा, इसको समझा। तू खुद समझ जा तनी के। समझा, समझा। तो छोटका देवर है, मम्मी है, पापा है, वो तो समझा तनी के, लिहाज तू करा। सारा लिया क्या है इनका हियाँ? पापा की इज्जत उतारती है। सब बड़वार भाई हो, तू इज्जत कर मेरे सामने। अरे, बुढ़िया समझा इसको। ए, चुप रहो। अब बुढ़िया ना भाई कहूँ। पापा को तुमको समझावा। अरे सुनो भाई, देखो मराठी, महाराष्ट्र में मैं भी रहा हूँ, ऐसा नहीं है, ठीक है, बच्ची अनगढ़ है अभी, यहाँ की भोजपुरी नहीं जानती है, इसे अंकित समझाओ। पापा समझा देवे, मगर कुछ पहले कुछ समझे ही। अरे समझेगी, क्यों समझोगी नहीं? जब से आए हैं तांडव मचा के रख दे हैं, तांडव कर दिया है जब से आए हैं। यहाँ का कल्चर वो नहीं जानती है ना। कल्चर नहीं तो का करे दूसरे देश में आइन फिरे? अबे लायक नहीं है, हम का कहें? इसीलिए हमको यहाँ लेकर आया, हमारी बेइज्जती कराने के लिए। गाँव आए, गाँव बहुत बढ़िया मनई होत है। तू आए हैं यहाँ सबके कुल घरों को हमरे आरती उतारती है की? देखो, गुस्सा ना करत जा, कहियो ना लड़ा। बात करना। ए! मुंह से बात करना चाहिए, बता दे तुम। चुप, मेहरारू। तब से गचा गचा करे यार। हम जा रहे हैं, तुम यहीं पर बैठे रहो। जा। कहाँ जा रहे? बैठे रहो, बैठे रहो कह के। पापा देखा समझा देबे, पर कहीं गुस्सा ना जा भाई, देखा। तो सुनो मेरी बात। अबे इसको जो है, इसको थोड़ा खाना वाना बनाना सिखाओ। अभी थोड़ा टाइट रहेगी, लेकिन धीरे धीरे सब सही हो जाएगा। गाँव में कबो रही ना बाटे, समझावे पड़े तनी के। हाँ, सही है। तो तू समझा यार, तनी कुछ मैनेज करा ना। समझा का? जब से आड़े में पूरा भेजा खा ला कुल घरों का है। चला ठीक। पापा चला। समझाओ। अरे मुंबई की है यार, धीरे धीरे सही हो जाएगी। समझा दे, हाँ, अब दोबारा रेरी तेरी ना हो चाहिए। समझा दे यार, समझा दे, टेंशन ना ले। ठीक है, सब कोई उसको समझाओ और बाद में देखो, कोई भी अनगढ़ है, जैसे पत्थर होता है, अनगढ़ रहता है तो मूर्ति नहीं बन सकती है। अरे मूर्ति बनाने के लिए यार उसमें आपको मेहनत करनी पड़ेगी ना। हाँ तो ठीक है, लेकिन रेरी तेरी ना करे बस। अरे घरे में आई के। सही हो जाएगी। ठीक बा। ठीक। चला। ठीक है, चलो। हाँ अंकित, उसको समझा देना, ओके? मारे हाथ दिमाग खराब कर दे, जिंदगी बर्बाद कर दे हमारे लागत है चक्कर में। अच्छा भा पापा हमको भगाए नहीं, हम लोग डराते घर से भगा दे, दिक्कत हो जाए, पर तो का समझा के चला गया। हाँ, अभी चलिए हम समझाए दी, नहीं तो मारे जिंदगी बर्बाद कर दे। कहाँ गए देखी तो पहले।